ए पतोहिया, तै पानी लिया रे। करीब मौसी के लिलगा ले जाए, जब देखा तब इन्हन भतारे के लगे चिपकी रहत ही। हे बहिनी, हे जा तू काहेन, बुढ़वा चिल्ला के पानी मांगत है, तै दे दे तू काहेन। त हम कब्बे से काम करत ही, कौनो काम तो ना करत हऊ। मोबाइल से खाली वीडियो बनावत हो और कौन काम करत हो? हमहू जाती बटोर चुके हैं, जाती बर्तन माजे, जा चाहे अपन देवे जा, चाहे जिन देवे जा। कब्बे चिल्ला, जा बुढ़वा कब्बे चिल्लात हो। आज जिन जा, हमहू जाती अपन बर्तन माजे, जा, जा चाहे जिन जा, हम का करी? मोबाइल चलावत हो, सुबेरे से का करत हो? ई छिनरहवा ना चिल्लाते ही रहे, बेगर लेहे माने ना। अरे बाप रे! तो बैठा हा छिनरहू, नहीं तो तनका ओहर आरी बगल हो जावा करा। मुड़ के मौसियाने जात हो का? हैं? पहली बात, मौसी नाव जिन लेवा करा। मौसी नाव लेके फिर अब लेके जा सकते।